जाबो अगर हें हें करे रहबो तो। ए, चुप रहा। का भय रे भैया कल्लू, का भय, काहे रोवत है? अम्मा, मम्मी मारे नी। काहे रे दखिनहिया, काहे मारे है लड़िकवा कइहाँ? लड़िका के डाँटा गासा जात है, जौन मारा जात है? बहुत तू मूड़े पे चढ़ जात ही, लड़िकन के मारत ही, लड़िकन खाती। ढेर बोलियो ना, यही नाते तोहरे ऊपर रिसिया लागत है, जौन बिना सोचे समझे कूदे लागत ही। हाँ, तोहरे ऊपर बहुत रिस लागत है। हाँ, जौन बीच में टपर टपर आई के बोला करत ही, अगर कुछ कही दियो, मार दियो तो ये आवत ही दोहासी लड़े। मने पूछी ना लड़िकवा काहे मारे है रे, आए? ना पूछी, कहि दे तो ना पूछी, घर में रहब तब डाँटब बोलब, नाई रहब तो नाई डाँटब, मरि जाई कहि दे जाई कहूँ, धसी जाई। चाहे मरि जाओ, चाहे धस जाओ, लेकिन हमरे लगन लड़ो ना, इतना बताई दीत है। सांझा सुबेरे ये खाब दुसवार करे रहा थी, लड़ लड़ गई हैं। कैसा हल्ला मचाए हउ हो, तोहरे सब झगड़ा करत हउ? मने खाए पिए के टाइम तोहरे लोग के नेउधे रहत है झगड़ा। अबहीं छगड़ी लइके अउते का होई गए हो? का होई के, का है नानी जौन है, नानी जौन खड़ी ही तोहरे अगवा घुकुट्टा हो। अबहीं यह छगड़ी लइके अउते है, यका मार के रोवाए रही, लड़िकन खरती मारी, और कौनो चीज गलती करी तुरंत मारी, मार के धई दिया थी छपक के। यह माई बनी ही, देसवा क माई ही, आए न जैसे पूछे लागेन का भय रे, तैसे कहा थी कि तोहरे ऊपर गुस्सवई लागत है, बताओ। उहाँ देसनी कुंवरे लइके जाइत हन छगड़ी, वहाँ से आइत हन घरे। और घरे अउते यहाँ देख के करेजा जुड़ाई जात है, कच्चाइन मचाए रहेली हमरे जीव के काली है। का जनी कहिया जाई अलगे हुई। ना रो, ना रो, मंगतक घर के हुए, मंगतक बिटिया, मंगतक घरे तो आँटत जुरत रहबे नहीं किया कुछु घरे। अब यहाँ आई ही तो यहाँ ऐसा चबाई खाई सबके। चुप रहो, ना रो भैया। अच्छा चुप रहो ना, लड़ा वड़ा झगड़ा वगड़ा, मने अउते ये लड़ाई चालू होइ गई, नाहीं कहू खाना पानी खाए पी ले, दे दियो नहु खाए पी ले, अब लड़त हिउ। ना बोलते तो ठीक रहत, अगर केहू बीचों में बोल देता तो खुनवा खौल जाता हमार, जानू कि नाई? जब सही जौन बात रहे उतने बोला करो। गलतिया केकर बाटे? हमरे ही गलतिया बाटे जौन उते लड़े लागे ही, हम ही कहे ना लड़े कहीं है, हैं? अच्छा चुप रहो, तू नाई कही हुआ लड़े खरतिन, लेकिन दखिनहा बहिनी केहू के बात माने के चाही। खाना पानी दे दियो, बुढ़िया हुए उतना बोलबे डटबे करी हैं। नाई, हम काहे बोली? हम एकर बुढ़िया नाई, हमार माई हुए, हम एकर माई ना हुई, हम ना बोली, दूसर के भले बोले, हमें देख के जरैली जब हम घरे आई जाइत हैं तो। हाँ, जैसे तू हमें देख के जरेलू नहीं, वैसे हमहू जरीला तुमका देख के। जाओ, तहार करनी तू ही खाई, भोगी वैसा लइके।